ला बहिनी, जल्दी जल्दी चार ठो और रोटी बचा है, बनाई लेई, अम्मा बाबू खाए लिहिन है। अब भैया वो आवत होइहैं, आपन बनाए के धइले आवे तो उन्हों के दे दे, आपन खाए ले तो हमहू खाई फिर वही लागे। दुलहिन, अबहीं आए नाहीं बेटौना? अबहीं कहाँ आए हैं सासू अम्मा? आज का जानी काहे बड़ा देर होई गवा, नहीं आए अबहीं ले। हाँ, आवत होइहैं दुलहिन, बना लियो रोटी, आ तिनका ढंग से रख दिहु ढाँकि के, कि आवे बेटौना तो दिहो गरमा गरम रहे, किंचा तनी मेहनत करत है बेचारा, ठंड रही खाना तो खायो ना पइहैं, जानियो। ठीक है सासू अम्मा, अभी हम बनौता है ना, जब आए जइहैं तो एह लागे आपन गरमा गरम खाए लिया है, आ जो देर लागी तो आपन जौन हवे अइहैं तो गरमाई दिया भाई, और का। ठीक है दुलहिन, ज्यादा देर देखा त ना हुआ, अपना तुम लियो खाए, आ बेटौना ताई धई दियो। अरे नाही सासू अम्मा, अब्बे आ जइहैं तो उन्हों का दई दियाबे, अपनो खाए लियाबे, हाँ नाही तो। ऐसे कहूँ बनत है बहिनी कि वह बाहर है, मेहनत मजदूरी करत है, अब पहले आए नहीं बहिनी, हम चली बैठ के खाई लेई, और वह आवे पाछे खाए, हमसे खाई न जाए। अइहैं तो दई दियाबू उन्हों का तो वही लागे खाए लिया है, अपन तो हमहू खाबे फिर। हे जी, आइ गयो, हले पानी पी लिया, हाथ पैर धो लिया आपन, चलो खाए लियो, चले खाना। अबहीं रोटी बनाए के आए थे गरमा गरम, किंचा नीक लागी, खाए लियो चले। अम्मा बाबू खाएन? हाँ जी, उनका दई दिहन दोनों जने का, अम्मा बाबू का, हम कहन खाए लिया। आज उनका देर होत है, पता नहीं कितना देर लागे, तो तुम सब जने ना बैठा रहा, खाए लिया आपन गरमा गरम किंचा भत। खाएन वे दोनों जने आपन, खाए के सोवत होइहैं, पहुड़ा होइहैं। चलो तुम हाथ पैर धोए लिया, चलो दई दे खाए लियो, चलो तुमहू। चलो मोटका, आइत है हम, किंचा रुक जाओ, सुस्ताले आज बड़ा काम रहा, थकी गयन। ठीक है, हम चलित है, आओ जल्दी आयो, किंचा भने रोटी ओटी सेराई जाए तो नीक ना लागी फिर। हाँ नहीं तो खाए पी लियो तो आराम करो आपन। का बताई बहिनी, होइत है सबसे कुछ छुपा नाई बा बहिनी, लेकिन का करी बहिनी, थोड़े पिसाना हमरे बचा बहिनी, 4 रुपया पैसा एक्का हइये नहीं है, इसा तिनका कमावा नहीं चलत है बहिनी, का करी, बड़ी दिक्कत है। जाई देखी थोड़ बहुत जान हुए बहिनी, तन बनाए के अपने बूढ़ा बूढ़ा के दे दे खाए लिए, इनके ताई बने के रखी दे आपन, जौन दुई चार रोटी रहे बहिनी, का करी, अपना ना खावे चले, लेकिन बूढ़ा बूढ़ा हमरे बहिनी है, बूढ़ा दवाई खात है बहिनी, उनका तो चाहबे करी रोटी पानी। हाँ नहीं तो बड़ी दिक्कत, बड़ी परेशानी है बहिनी, का बताई अब हम। जाई देखी जाए बहिनी, टाइम होई गवा है हमरे बूढ़ा का दवाई खाए के बेचारा के। हाँ नहीं तो यह मुनहो का तबीयत नहीं ठीक रहत, दर्द दवाई चलत है बहिनी, यक्का मनई कमवैया। हाँ बहिनी, जनता है मेहनत मजदूरी में कत्ता मिले वाला है आज के महन। हाँ महंगाई झउआ भरे है बहिनी, का बताई, कुछ समझन में नहीं आवत है बहिनी। शहर कहर हुआत तो हमहू कहूँ आपन कौनो नौकरी सौकरी कई लेइत बहिनी, ना कुछ हुआत तो बर्तन मांजे धोए, कपड़ा छांटे धोए, झाड़ुआ पोछा करे कई लेइत बहिनी, तो चार पैसा मिला करत। अब गंवई गाँव में तो बहिनी जनबे करत हो, कहाँ के जौन हवे त करे वाला बाटे बहिनी, करवावे वाला नौकरी चाकरी हियाँ कहाँ मिले। बड़ी परेशानी है बहिनी, का बताए, कुछ समझन में नहीं आवत है। हे बाबू, हले खाना खाई लिया, आ फिर दवाई खाई लिया आपन टाइम से। हाँ, नहीं तो, ना दवाई टाइम से ना खाइयो तो तबीयतिया तुम्हारे ना ठीक होए फिर। हे दुलहिन, बेटौना खातिर रखे हयो? अरे सासू अम्मा, तुम खाओ, उन्हों खातिर रखा बा खाना, सबके खातिर है, तुम खाओ ही आपन। हाँ, नहीं तो काहे के तना तुम चिंता करा करत हो हरदम में। का कही सासू अम्मा, अब शहर कहर में रहा के जात हुअत, त हमहू कई लेइत चार पैसा कमाइत। यहाँ गंवई गाँव में कहाँ कुछ मिले वाला है, नौकरी चाकरी, कहूँ काम धाम। हाँ, नहीं तो बढ़िया कमावा जात, आपन सब नीक सुख खावा पिया जात, कौनो दिक्कत न होत। अब एक मनई के कमाई में कत्ता पूर परे। ए, सब खा पिया सासू अम्मा, जाई हम पानी ले आई जाए के। यह हुए बूढ़ा आज बेटौना जब पढ़े लिखे होतै, त कहूँ बढ़िया नौकरी सौकरी करत होतै। देखत त पतोहिया के हमरे, भले उ दुखा जाहिर नहीं करत हमरे सबके सामने, लेकिन बड़ा तकलीफ रहत है, हमें लागत है पतोहिया का। जाने का करबै करे बेचारी, जब से आई तब से ही गरीबी मा रहि रही हवे। कब्बो सुख से न खाए के, न पहिने के, न ओढ़े के, कौनो चीज के तो कुछ नहीं जानत है बेचारी। वही गलती को थोड़ा है। ई त बतिया सही कहत ह, लेकिन का कीन जाए सकत है, जौन हवे, का करी बताओ भला। कत्ता तो पढ़ावे के कोशिश करत गइन रहे कि दुइये चार क्लास पढ़ी लिए बेटौनू, लेकिन नाहीं पढ़िन त का कीन जाए बताओ। अपने सबके पास उतना पैसा नहीं रहा कि बढ़िया स्कूल में पढ़ावा लिखावा जाते। हाँ, नाहीं तो हमहूँ जानित है पतोहिया दुखा नहीं जाहिरात है, नहीं जाहिर करत है, लेकिन पता तो चलबे करत है ओहू क दुखा। जाने आज के जमाना में देखो नीक नीक मेहररुअन का बढ़िया खात ही, पहिनत ही, ओढ़त ही, का हमार पतोहिया का ना मन कहत होई? लेकिन देखो बेचारी कब्बो कुछ नाहीं कहत है, कब्बो कौनो चीजिया कहबो करे तो कहे, "अरे सासू अम्मा का करे का है, जिकरे हते पहिनत ही, जिकरे नहीं है तो कौनो मारू बाटे, हम केहू देख के केहू नाहीं कहित है, ऊँच लीलार देख के हम कपार आपन नाहीं फोरित है सासू अम्मा, हमरे जौन है हम वही में खुश हन।" हाँ, अंगनू क माई, अगले जनम मा कौनो बहुत नीक करम करत गए रहिन है, त हीरा यस पतुआ मिली है, यह जानि लियो, बहुत नीक आपन पतुआ है। और कौनो पतुआ होतै, त जौन हवै, अब तक या तो छोड़ छाड़ के चली जातै, या तो फिर जौन है रोज करकच करत, हमार सबके खोपड़ी फोरत, लेकिन बेचारी कब्बो कुछ नाहीं कहत है। हे जी, खा लिया खाना, तू खाई लिया, त लइ जाए कुल बटोर के बर्तन मान धोइ ले जाए के झट से। तुमहू आपन लया मोटका यहीं बैठ के खाई लियो। हाँ, नाहीं त हम अकेले खाई त तुमहू जात फिर घर मा बैठ के अकेले खात हो। यहीं ले आवा करो, खाई लीन करो साथे। ए जी, तुम खाई लिया, आज हमरे भूख लाग रहा त आज हम पहिले खाई लिहे रहिन हवै। अम्मा बाबू का दिहन त हमरे भूख लाग रहा, हम कहन तुमका का जानी कत्ता देर लागै, त हम एक मारा खाई लिहे रहिन, तू खाई लियो। का करी बहिनी, कैसे कही कि खनवा थोड़ा है, अनाज पानी, राशन पानी, सबका ताई बनउबा त चुकी जाई जल्दी। हाँ, बाबू का ताई जौन है दवाई खाए का, त उनका जरूरी है बहिनी हो। का करी, अब जान जाए कि हम नहीं खाए हन 3-4 दिन से, वैसे पहुड़ित है, एक जून खाइत है, एक जून नहीं खाइत है। अब जो जान जाए बहिनी त अपना न खइहैं, वही मा से निकाले लगे हमरे खातिर। एक मारा नहीं बताइत है बहिनी कि पेट भर खा ले, तना मेहनत का काम करत है, बुआरा ढुआवत है बहिनी, नहीं खाए पिए रही त कैसे कइ पइहैं कमवा? का जानी काहे लागत ही मोटकी हमसे कुछ छुपावत, झूठ बोलत है। हाँ, नहीं त आज तक का त कब्बो नहीं खाए रही हमसे पहिले, आज कसक खाए लिहिन हमसे पहिले, कब्बो खात नहीं रही, कत्तो देर हमका होई जात रहा, कतनो भुखान रहत रही है। का बताई बहिनी, 3-4 दिन से कमवा ढूंढत मिलतै नहीं है। कहूँ कमवा बहिनी जौन 100-50 रोज के मिल जात रहा बहिनी, वह नहीं मिलत है। बताओ, 3-4 दिन से बहिनी हम कुछ नहीं खाएन, अपने बूढ़ा बूढ़ा इनका खवाएन बहिनी, इनका सबका पता नहीं चले दिहन। अब आज बहिनी हमरे त कुछ हइये नहीं, का बनाए के देई? बुढ़ऊ के हमरे दवाई खाए के टाइम होत होई दादा, का करी, हमरे त कुछ समझन में नहीं आवत है। हे दुलहिन, आज भाई खानवा नहीं बनायू? हे सासू अम्मा, का बताई तुमसे, आज न चउरे है, न आटे है, कुछ नाई है घर मा बनावे खातिर। सासू अम्मा, का बनाए दे, इतनी देर से हम हुए परेशान हन, सोचित है बाबू का दवाई खाए के टाइम होई गवा है, और न खाना चाही दिए का। आज घर मा कुछ नाई है सासू अम्मा, का बताई, बहुत परेशानी है। परेशान ना हुआ दुलहिन, जाए थे तुम्हरे बाबू से कहब त कौनो इंतजाम करबै करिहैं। हाँ, नहीं तो परेशान ना हुआ, जानियो। देखत बहिनी, जौन कब्बो नाई चाहत रहन कि हमरे बूढ़ा बूढ़ा उपास कई के सूते, तौन देखा बहिनी, यह है, का जानी आज कमवा इनका मिलवा भवा कि नहीं मिला, कुछ समझन में नहीं आवत है। का बा बूढ़ा, खनवा नाई बनाबही? ए जी, घर में न पिसना है, न चाउर है, का बनाई दिए पतोहिया, वह बेचारी परेशान है, बैठी है दुखी होई के, का करबै करे वह है, कुछ हइये नहीं है घर में तो का बनाई दिए। का बताई बूढ़ा, देखत हो गाँव में तो दो तीन जने से कर्जा लिहे न भाई, दे नहीं पावा। अब केकरे लगे जाबे करी, किससे कही जाए के, कुछ समझन में नहीं आवत है। रोजे रोज या तो कहूँ जाए मेहनत मजदूरी कैले के ओखिया खेती बाड़ी में, का बताई दे, कुछ समझन में नहीं आवत है। तबीयत तो नहीं ठीक रहत, तबे बेटौना हमका जान जाई का कुल करत है, तो वह बोली हमका चार ठू बात दे कर ही नहीं दियत है। का कही कुछ समझन में, पतोहिया के महन कौन गलती है बूढ़ा? का कही जिया, हमरे लगे त कुछ नाई है कि दे दे, वह बेच बिकुन लेते हो आपन कुछ रोज का निबुक जात। अब बेटौनू का देखत हो, जौन हवा काम धंधा चलते नहीं है, बड़ी परेशानी है, कुछ समझन में नहीं आवत है कि का कीन जाए, का ना कीन जाए। देखत भैया हो रे, हमरे अम्मा बाबू कत्ता परेशानी होत है, का बताई, कामो धंधा नहीं सही सिसाई चलत है। आज कहो 100 रुपया पाई गयन, दो तीन बोरा उठावे के पाई गयन तो 100 रुपया मिली गए, ले आयन है अपन यही के दे दे अम्मा के, ले जाए मोटका के दिया अपन बनावे, फिर आगे देखा जाई कहूँ कुछ इंतजाम होबे करे। ए अम्मा, हरे ले जा, झोरा ले जा, दे दे मोटका का, इमहन चावल है अपन बनाई दिए, सब खाई लिया जाओ फिर। अरे बेटवा, काम वाम मिल गवा का? हाँ अम्मा, जौन है आज होई गए रहा कुछ काम तो चावल ले आए न थोड़े, मोटका से कह दे अपन खिचड़ी उचड़ी बनाई दिए, सब खाए पी लिए। ठीक है लइ जाइत है, दे दी पतोहिया का आपन, खिचड़ी बनाइ लिए, का है, दाल वाल कुछ हइये नहीं है, साग सब्जी, तो खिचड़ी बनाइ लिए आपन, दइ दिए, सब खाइ लिए। ला बनिए तो कामे पे चला गवा है, जे बूढ़ा बुढ़ऊ का दइ दे, आपन खाइ लिए, खिचड़ी बनाइ लिहन है। ए दुलहिन, दुलहिन, देखा के आए है। अरे मोरी मइया, ए बूढ़ा काव कहत है, को आइ गवा दादा। अब का करी बहिनी, हमरे घरे त ई हाल है। आ का जानी के आइ गवा यही में बहिनी, गरीबी में हमरे। हाँ, नाही त अपने सबका बहिनी खाए कौनी मेर इंतजाम होइ जात है। अब बहिनी केहू आए होई त का करबै करब बहिनी, कुछ समझन पता नहीं आवत है। लियो जाई देखी बहिनी के आए, तब लइ जाई बूढ़ा बुढ़ऊ खाना दी। अरे मोरी मइया, ये हमरे बहिनी कहाँ आइ गई दादा, परिवार सहित। हाय रे मोरी मइया, हमारी हमार हालत देखिहैं बहिनी त का सोचिहैं ये। अरे छोटकी, तुम हियाँ बतइबो न भई फोन कइके कि आइत है। अरे दीदी, इतने दिन होइगा ना तुम्हार कौनो हाल खबर ना कुछ जाना, त हम कहन लाओ जाई देखी जा हमरे दीदी कहाँ रहत ही, कैसे रहत ही, त वह चली आए तुमसे मिले खातिर। हे दुलहिन, ले जा अपने बहिनी ओहिनी का, ले जा घर में बैठाउ जाए के बिटिया, जा पानी दाना आपन कराउ जाए तो। हाँ छोटकी, चलो, चलो सब चलो, जौन हवई, हाँ चलो अंदर बैठो, चलो आपन चाय पानी करो, चलो। अब का कीन जाए, अपना सबका जहाँ जौन रहत रहा, खाए पी लीन जात रहा, इनका बहिन बहनोई आइ गवा है, अब का इनका सबका खवावा जाए दादा, कुछ समझन में नहीं आवत है। का सोचिहैं, पहली बार एक तो आए हैं, ओके बदिया हमरे घर का हालत यह मेर है। ए सासू अम्मा, अब इनका सबका हम का दइ दी खाना खाए का? बताओ भला, यही में सब जने आइ गए। हम जो जानत होइत त मिनहा कइ दियत, हमका पता नहीं रहा सासू अम्मा, अब का करी, हमरे तो कुछ समझन में नहीं आवत है। हे दुलहिन, परेशान ना हुआ, जौन बनाए है तौन दिया आपन खाए पिए। हाँ, नाही तो खुशी खुशी से उनका सबका सेवा सत्कार करो, जौन है अपने तौन दियो, इवहन संकोच शर्म नहीं कीन जात है दुलहिन हो। ए बप्पा, उ का उनका सबका खवा देब त अपने सबका कुछ ना बचे खाए का, चाहे वह सब जने खाए लिए, आ चाहे अपने सब खाए लिए तो। हे दुलहिन, उनका सबका खवाए दिया, मेहमान आए, आ जौन हम अपने सब वैसे सोए जावा जाए पानी पी पी के, ठीक है? वह सब ना भूखा सोआ, मेहमान आए, समझो दुलहिन हो। आ परेशान ना हुआ, भैया लगे फोन कइके बताए दियो कि सब जने आए, घर में कुछ है नहीं, वैसे उनका पता ही हवै, लेकिन जौन है एक दाईं फोन कइके बताए दियो। ठीक है बप्पा, जाइत है उनका सबका दइ दिया, अब खाए लिया है, अपना सब वैसे सोए जावा जाए और का। यह हुआ बहिनी, एक तो गरीबी मारे डारत है, ऊपर से यह सब जने आइ गए। अरे बहिनी, यह खराब नहीं लागत है, लेकिन बताओ भला, जो हमरे घरे कुछ हइये नहीं, आना दाना कौनो ठिकाने नहीं हवे, त बहिनी अपना सब का खाई, इनका सबका का खवाई देई? बप्पा हमरे तो कहि दिहिन कि खवा दे उनका सबका, अपने सब उपास ही सोई जाबे। लेकिन भला यह मेर कहूँ होत है, उनका दवाइयो खाए का है। बताओ हम का करी, कुछ समझन में नहीं आवत है। जाई फोन कइ दे इनके लगे, बताई देई कि ऐसे ऐसे बात है, सब जने आए हैं, रुकी हैं बहिन दुइ चार रोज। हाँ नहीं तो अपना सब तो आइ गवा के बिना बताए, लेकिन अपने दीदी घर का हालत हम देखी तो बहुत बेकार लागत है। देखे में हालत इनके घर का यह हुआ, भाग के शादी कइलिन, प्यार करत रही, महतारी बाप के खिलाफ जाए के, अब केहू साथ दिए वाला नहीं है। देखो कत्ती परेशानी उठाए रही है दीदी हमरे। ई बात है, कौनो जौन हवे कामो धाम ढंग के नहीं करत है। वो तो कहत रहे कि जौन हवे आपन खुद के दुकान है कपड़ा के, लेकिन हमका तो नहीं लागत है कि कपड़ा के दुकान होते तो यह मेर हालत न होते। हमका लागत है वैसे कहूँ मेहनत मजदूरी करत है आपन कि रोज का कमाब, रोज का खाब, यह है इनका सबके। हे मोटका, परेशान ना हुआ। देखो, आज जौन हवई 500 रुपया पायन है, दइ देइत तुमका, लइ जा बप्पा के दइ दिहा, सर सामान ले अइहैं, बढ़िया खाना बनाइ दिहा उनका सबका खातिर, ठीक है? ए जी, 500 रुपया में का का आई जाई? और कई दिन जौन हवे, इहे मेर होए, बताओ भला। अपना सबका रहत त कौनो बात नहीं रहा है, चाहे जैसा अपन खाए पी लीन जात रहा। अत्ते दिन बाद हमरे बहिने वो आई हैं, एक तो पहली दाई, और जौन हवे आज तो खिचड़ी बनाए रहन, दइ दिहन रहा, खाए लियत गा रहे। अब तो नीक नोहर चाहबे करी। अरे यार, दुखी ना हुआ, हले 500 रुपया का जौन मिले सामान तौन मंगाई लिया, जौन बनावे खवावे खुआए आज। अब बिहान फिर हम ले अउबे, जौन हवे पैसा तो सर सामान ले अउबे, ठीक है? उनका सबका कौनो दिक्कत ना हुआ दियाबे, काम बढ़िया मिल गवा है आपन, तो ऐसे होइ जावा करी तो कौनो दिक्कत ना होए, ठीक है? ठीक है जी, लइ जाइत है, दइ दियाबे बप्पा का, आपन अइहैं सर सामान जौन बताइ दिया भाई आपन तौन लइ अइहैं और का। फिर बिहान तुम आवे लागे तो वैसे लइ आयो। बप्पा का कहाँ ले दौड़उबै जौन हवा रोज रोज बाजार। ए जी, देखत हौ, भले से जौन हवे हमरे जीजा गरीब हवैं, लेकिन देखा हमरे दीदी का कत्ता मानत हैं, उनका दुखी नहीं देख पावा। देखो कत्ती मेहनत कइ रहे हैं, न होते कहूँ तुमहिन जौन हवे ऑफिस पे अपने कहूँ लगवा देते नौकरी चाकरी, तो का न रहते? तुम्हरे ऑफिस में काम नहीं है कौनो मनई के, कइ लगवा देते किंचा भे, तुमहिन बात कइ लेतेउ। चलो ठीक है, हम बात कइ रहिन है तुम्हरे जीजा से, आ इनके नौकरी हम लगवाए दे रहिन, ठीक है? बहुत नीक मनई है ये। हे जीजा, हम कहत रहिन ना, अतनी मेहनत तुम करत हो, आ जौन हवे मेहनत मजदूरी करत हो, तन थोड़ बहुत कमात हो। एक काम करो ना, इनके ऑफिस में मैनेजर का पोस्ट खाली है, ना हुए आपन वही नौकरी कइ लियो, और जौन हवे 30,000 रुपया महीना के पइहा जीजा, उससे बढ़िया तुम्हार घर का खर्चा बर्चा चला करे, और कुल बढ़िया होइ जाए। हाँ साढ़ू भाई, अगर आपका कौनो दिक्कत भाई, एतराज न हुए, तो कह सकत हो भाई, 30,000 रुपया जौन हवे पइहा, हमका तुम्हरे नेस मनई चाहत रहा कौनो मैनेजर खातिर, और तुम बढ़िया मनई हो, आपन हो, कमाबो करिहो आपन, और हमार भाई कंपनी अपने समझिहो, और जौन हवे हिसाब से कामो धाम करिहो आपन, देख रेख के करिहो, हमका वह चाहत रहा है। अगर आपका कौनो एतराज न हुए, तो कह लियो। अरे, ई महन कौन एतराज वाली बात है भैया? कइ लिया है। का चिंकी के पापा, कइ लिया है ना नौकरिया? ई तो बहुत बढ़िया है, आपन जौन दिन भर मेहनत मजदूरी का 100-200 पावत है, ऊ ठीक रहे, आपन बैठा रहिया, बढ़िया देख रेख करिया ऑफिस के, आ नीक से सुबेरे जइहो, संझा घरे आए जावा करिहो। अरे, काहे ना कइ लियाब साढ़ू भाई, जैसे कहूँ अंते करित, अलग करित कहूँ, तो का हम नौकरी ना करित? तो वैसे हुआँ हम कइ लियाब, हमका कौनो दिक्कत परेशानी नहीं है।